तोहरा बिना बियाह बिगड़ी गई ननदी, राजा जी हो पटीदारी कर ननदी, राजा जी हो पटीदारी कर ननदी। अब देख लियो बड़की भौजी। का बड़की भौजी देख ले, सही तो कहा थी दखिनहिया। जिज्जी हमरे बड़ी मुरही हैं। हे दखिनहा, तनिक एक टोक और, एक टोक और। आज दखिनहा छोटकी ननदिया गेर मा लिहे ही। का करी? काम काज कई ना वन क्या फिकीर, साँझवा सबेरा करई कीचिर कीचिर। कुछ जो बोली तौ रहई हम पर टनकी, राजा जी हो पटीदारी कर ननदी, राजा जी हो पटीदारी कर ननदी। अब देख ले यह दखिनहा भौजी का। जाओ भौजी, तू तो आज हमरे ही पीछे पड़ गई हो। दतुला दीदी ना आई है ना? अरे हे दखिनहा, एक टोक और हो, एक टोक और, अरे एक टोक और, देखो ननदिया चिटकत ही। हमहीं करी घर का गोबर अउ पानी, हुकुम चलावे हम पर बनी महारानी। अरे बड़की ननदिया नहीं हुआ यह नन्हकी, राजा जी हो पटीदारी कर ननदी, राजा जी हो पटीदारी कर ननदी। अरे होई गई बियाहवा बिगड़ी गई भौजी, भैया हो पटीदारी कर भौजी, भैया रिया पटीदारी कर भौजी। या मोरी मैया रे, छोटकौ ननदियो कम नाई हो, गठियाए धरे रही अनहु। हाँ दादा, जुरते परोस दिही गाय कर। तब मने का हमरे औते नाई है। वह वाली है। लाओ हो दखिनहा भौजी, खवाओ खाजा तौ, कहाँ पायू? हे हाँ हो, हम तो दादा ध्यान नाई दिहन। देखी था कि खजवे मुड़े ला देवा, लेकिन मन में इतना नाई आवे कि कह दे लाओ खवाओ। कहाँ पाई रे दखिनहिया? आ जाओ जीजी, तुहू हयू, गा होइहैं कहूँ छुछुआए जेकरे दुल्हन सुलहिन आए होए यह साइत घरे। पुरान आदत है दखिनहा का, तब नाई जान पउतिउ, जाओ हमारे जीजी। अरे जीजी, अब देखा करो, बाजी जाए देवरान जेठानी मा। कैसा ना बाजी जाए, मने देखत ना है कितना मीठा बोली ओसे। देखत ही जीजी, जब हुआ तो है तब ये हमरे जेठानी कहिया कहूँ छुछुआत गए रही। अब कहू किरिया खा ले, गंगा उठा ले हमारे जीजी। हमरे सखी दादा हमसे 10 रोज पहिले कहे रही कि जब बनता सेती हमार पतोहिया आई तो बिना बोलाए चली आयो सखी। तो जीजी अब जब वह जबान दई दिहे रही, कह दिहे रही जबनिया खोल के, तो ओकर लाज शरम हम राखब कि नहीं? अपन गएन बिना बोलाए आज। तो मने सुतारे जीजी है देखो भर के दई दी तसला, खा जा, कड़ियर होई गो है। हाँ, नरम रहा तब तक खाई, जब लाठी अस कड़ियर होई गए तो 10 रोज बाद तुहें कहे रही आयो लई जायो। यही कुल करती दादा तू बनल ही हो, नीक बोल दे तो बड़ा बेकार लागी। करे दखिनहिया, तब त अपने सखी से कह दिए होते कि जब ताजा नरमाई रहा तब दिए होते सखी, लाठी होई गए। का करे कहिया बटुअरी लाई? आ दादा हम तो खाबो नाई करब, जब उ लाठी होई गए तो मुँह म गड़ी भौजी। आ दादा केकरे गोड़े गिरी था खाई लियो। ला हई दिहे ही तो हम खाबे करब। जाओ दादा, जैसे उतर सही हो तो जाते नाई खाओ। तो खाब ना तब कब आइब? मने जीजी जानत हिउ, हमरे सखी कहीं कि गत्तवा का मुँहा सखी खोल दिए रहे, नहीं मारा सैतिया जब हवैया बैरिया चलत है तो कड़िया रहे का लाठी होई गा है। और दतवा तोहरे है, जवान जवान अभी है ये है यू, खाई डारे कुटराई डारे। अरे हाँ, बूढ़े पुरनिया लायक नाई है। तो हम कहन तो का अब सखी दे दो, अपना खा लेबे, बुढ़ऊ बुढ़ऊ नाई देब। जाओ दादा, जौन चीज बुढ़ऊ बूढ़ा लायक ना रहे, तौन तू बड़े खुशी खुशी लावेलू घर मा आए। अरे हे दखिनहा, एक जेठनिया ना बवाल बढ़ा, चल अपने कामे। वह दखिनहा उनका आदत नाई सुधार पइबू। अरे मने जीजी जानती हो, जेहू केहू घरे दुलहिन आए रहती, तेकरे घरे अर्धबराई के दखिनहा पहुँच जानी कान कैसे। और हरदम्मा है इतना बायना लइका है जितना लाही। जा दखिनहा जेठान जही रहुरी आई तही लइका आई। हाँ, सही कहो। अब देख लो जीजी, हम चुपाई मारे ठाड़ी है, नाई कुछ बोली था तो नाई बोली था, वही फायदा उठा लेथी। आखिर में जब लान हम जीजी तो पिरात काहे है सबके? जहाँ जाती रही सभे दादा तहाँ जाओ गोल बानी का हमार राह ऐसे रोक लिया था सभे। ऐसे तब की जब बतसवा लाए रहन तो हमरे जेठानी राही में भेटाई गई, ललका जीजी भेटाई गई। अब दादा दोनों जनी एक होई गई, जीजी तुहूँ आयु तुहूँ। तो सुनो दखिनहा, तुही भर नाई गाँव में जायलू तो पाई जायलू। अगर जेकरे दुलहिन बहुरिया आए रहे, हमरे लोग रउरिया पहुँच जाए तो हमरे लोग कते दई दी, लेकिन हमरे लोग जान बूझी कई मेर नाई करित। आ जाओ जीजी, इनका पुरान आदत रहा होई, ऐसे अपने नैहरों करत रही होई है, तब तो यहूँ करत ही। आओ चलो चली हमरे लोग चाउर पीस लावा जाए। वह तो दादा चलो। मने देखत ही जिज्जी दखिनहिया सोझे बौरानी बा। कहती बा कि हमरे जेठानी और ललका जिज्जी दोनों जनी बहुत मौज लेही। और तुहूँ कह डारिस। तू नाहीं जानत ही ओकर हाल, केतनी बड़ मनई होइ जइहैं, बड़ मनई मा परि के रहिहैं वैसे जैसे हई। तब और का जिज्जी, सुबहुआ कहूँ जात नाहीं, जतिया जनाइ देला कहियो ना कहियो। जिज्जी, हम तो कहित है अइसने देवरानी का पटक के लीद निकार लिए। जाओ दादा, तू निकार लियो। इहे तोहरे माई दादा सिखाए रहे कि चाहे जेका पटक के मारही लागो, लीदे निकार लियो। नैहरवा मा पटक पटक मारत रह्यो भैंसा वैसा का, देखात ऐसे ही हो। आ जाओ जिज्जी, हम का पटक पटक भैंसा मारब, भैंसे तू ही तू मारत रही होबू। ए दखिनहा, जिज्जी तुहाँ कहत ही कि नैहरवा भैंसा मारत रही होबू, तब बस ससुरिया मा मन बढ़ा है। हाय रे दादा, जाओ जिज्जी, मने हम्मा काव कह्यो है तू? अरे भली बा, तू तो आजे पूछे लागे, ऊपर जिज्जी कहिया चुगली कइ देही, साफो साफ पकड़ाई देबू का? चुपाई मारे रहो, बाद में कहो। अरे अच्छा, तू नाई लगाई, वैसे कह देबे, लेकिन मन कुपुतिया बिटाई। तू चलो अत्ते। हाय रे दादा, नाको मुँह से निकरा, हमरे में है कमी है, पेट में बात नाई पचत, नाको कान दखिनहिया। अब तो जिज्जी हम्मा बचावे तब जानी। का रे दखिनहिया, का गुर्राने तमे ना? अरे अरे जिज्जी, कुछ नाई, बड़ी बड़का हुआ, चार बात बर्दाश्त कइले तो कहूँ कटि जाबा, बड़ा मनई न कहे, यह उ हुआ। हाँ दादा, यहाँ जे जनी हो सब हमसे बड़ी है यू। बड़ा मनई घर का बिटिया हुई, तो बड़प्पन है अंदर, सबका इज्जत करे जानी था। आ दादा, बड़ा मनई, तो बड़ा मनई। वो देखो जिज्जी अपने आप है अपन बखानत ही। वो तो जग जाहिर कइ देही कितने बड़ मनई का। आ जिज्जी देखियो कबो कुछ कहन केहू का, एक काने केहू सुन ली तो एक काने निकार दी थे। ई नाई कि चार जनी कुछ सिखावे तो का मन मा राखे रही। हाँ तो नीके मनई लगे बैठबू तो नीक सिखइहैं, बेकार के लगे बैठबू तो बेकार सिखइहैं। अब यह ले हम जिज्जी से कही था तो तू का टुपुक परी हो जेठानी? अरे हाय दे भौजी लोग का, तोहरे लोग मने दखिनहा भौजी मुँहे लागत हियो। आज नीक बोलिहैं, बिहान का वह इज्जत उतार लिहैं। और कहत ही हम बड़ मनई है। हाँ, तो अगवा केहू कही तो पिछवा छोड़ब? हाँ, अब यह मेन पॉइंट पर तू आयु। तू अपने मुँहे तो बहुत बखानत ही कि हम बड़ा इज्जत करी था सबका है। तब कहत ही अगवा केहू कही तो पिछवा छोड़ब। जब तोहरे अंदर बड़प्पन हुआ था ना, तो अगवा केहू कहा तो पिछवा तू बर्दाश्तो करे क्षमता रखती हो। तो जिज्जी जब नाई पढ़े लिखे है तो जतना अकिल है उतना करी थे। आज 2 साल से यह कहत चली आई था, नाई सुनती हो। जब से दादा बिडौआ बना था तब से सब जाना था नाई पढ़े लिखे है। अब तोहरे लोग आज भले ना जानो। तो हम तो कही थे नाई पढ़े लिखे हो तो पढ़ा लिखा के दाँच कम दियो। तो किया है हमा बहुत पढ़ा लिखा ठाढ़ा बा, सब है तो वैसा है। या भौजी लोग यहीं खड़े खड़े ठाढ़े ठाढ़े अकाज ना करो। अब जब हमा केहू नाई पढ़े लिखे हो तब का पढ़ा लिखा पढ़ा लिखा के बात पिए ले हो बीच में। ढेर पढ़ा लिखा हमा घुसर जाबो तो बिडौए नाई चली। हाँ, कोई से गंवार आ जाए तब चली। अच्छा चल के चलो चाउर वाउर पीसो। सही बात है, दखिनहा भौजी के पीछे पड़ गई, सब परेशान हो गई बेचारो। है लेकिन बहिनी तू ही खोदी है कि ला भौजी दियो खाई। अच्छा ना रे दखिनहा छोटकी ननदियो खोदी है। हाँ, पहले वनही मांगे रही लाओ खाई। वो तो खोदी है, मांगी है खाली, और झगड़ा हमरे यह जेठानी खोदी है। आ जाओ दादा, कवन ऐसन झगड़ा रहा? झगड़ा रहा ई? देखियो जिज्जी, बतिया चीत होत रहा, ना झगड़ा देखाई गए। अच्छा लाओ ना सलवा, कंकाली डेरा मचाई बाटियो। तमीज तो है नहीं, चलो। हाँ, जान परा था जीजी बड़ा तमीज है। मैंने बहुत कहा हुआ था सबके। अब जाती हूँ, नहीं लेकर रहा, छोड़ो, जाई हमरे लोग पीस पास लाई चौरा। अरे तो सैडिया किनरवा दाई चली जाओ। चलो हो, चलो, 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 सैडिया चली चलो, का राह मांगे लागियो?